ठाकुर, हाँ, हमा देखा पागल हाँ, तो लेकिन तू आज पागल होइ गया बे। जो हम करता है ना, का करत है? पहले बताओ, का करत है? का करत है, पहले बताओ। यार, तुमको बताइए यार। अरे, अब नहीं कर। ए, कहाँ गए प्रताप? हाँ भाई, डंडा उंडा कैसे? बुलवाओ उनका। का हो बताओ भैया? बुलवाओ, बतावा तही का भा। बतिया का है यार? नाही, तू मारा यार। मारा। करो, छोड़ यार। बात नहीं कर। खाऊ वो कि नाहीं? हाँ, बहुत गंभीरे पूछत ह। अरे हम कहे बैठी है, पता ना खाए है, ना खाए हो, जाई ले आई। कहत ही माई, हाँ। हम जात ही तनी गाँव। अरे भाई, हम सियावत ह, फिर तू सिधारे ह, कहाँ ते घूमत रहा थे गाँव नामा? अरे घूम टहल ली ना आया, लड़की बा देखे वाले अउते हैं, बियाह शादी कर देंगे, घूमे के थोड़ी मिले। हाँ, मेहरारू बान्हे रहती, कमाए ना जाए देती, घूमे ना जाए देती। पता नहीं नीक मिले कि बेकार मिले, के देखे है? नीक बेकार अपने हाथे में रहत है। कहत ही कुछ सुनू कि ना? ना, हम तो कुछ ना सुने। कमा के आई गेन। हाँ? हाँ। तू ले जाता है? अरे नाही, मतलब जाई देख ली। हाँ, जा, लड्डू वड्डू लिया हमें खाया। बाबू, बाबू, हाँ। बाबू घर में आवे। तो आराम से बोले के चाही। काहे का आराम से बोली, कौनो चोरी करता है का? अरे, चला आवत है हमारे, कुछ इहे तो कहू काम, दवाई मंगाई। नाही, हम तो कह देब कि खूब घूमत बा। ले। हाँ, ले का? कह दू, मूड़ पिरात है, दवाई भेजे है बा। हाँ। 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 आवत है। तू जैसे हमका पढ़ाए जाओ, से हम पढ़ लेई। जा घूम। चला आवत है, जल्दी ना आऊ बा। हाँ। का नहीं का करे लागी। सढ़ुआइन, तै सुना तो। का नहीं का करे लागत ही ना। हाँ जीजा, का हुआ है? का ते? हाँ। हम जाती कामे। तो जातन ना का, हमका बतावत है। बनिया है खाना वाना? हाँ, खाना बना है। एक रोटी दे दे, तू खा ली, चला जाई हम। कैसे एक रोटी, जब खाता पेट भर के खा। अरे नाही, दोपहरवा खाइन के रहत है। टिफिन में भर दी? हाँ, ऐसे एक रोटी चला निकाल दे, जो खा ली, हम चला जाई, हैं? चला। चला। ऐसन हमका पढ़ा दिहीं, अब निसर गेन, पता नहीं कहाँ गए। बस माई। का भैया? का बा, तू बरबरात गया? अरे, ये लड़के प्रताप आए हम उस घूम के, फिर कहन माई, जात ही आवत ही बाबू, काम के घर में यहाँ। हाँ। कहन आवत ही ला जबन, अबे लौटते हैं। ऐसे हमका पट्टी पढ़ाई, पढ़ाई नहीं सकते। ये खूब घूमत हैं। हाँ, खूब घूमत। समझियो, इनके दुआरे पता ना रहा। ना। कि घरे कौनो काम कइ ले, एका सब का ना है ना। नहीं। खेते में पाँस छीटे के है, लेकिन ओका ना है, बाबू जाए, अम्मा जाए, वही छीटे, अपना घूमे, इतना बड़ा होइ गया है, इनका सोचे के चाही खुदे। अब बोली हम, तू है बुराई बा। अब भाई, अपना शर्म लागत है कि अपनी बरोबर, हाँ? हाँ, का इनका डांटी, का इनका बोली, हमका पढ़ाई देती। दू जने पूछेन हमसे, बियाहवा करबे? हम कहे, करे त ये है। कहन, का करत लड़की बा? का बताई, का करत लड़की बा? बता दी, घूमत गौना मा। हाँ, ये कहबे क्या है? के, तई हम आवत है माई। जा। वह हाल ये है। ये सब का करिहैं, का न करिहैं, कुछ समझिन में ना आवत है। खाए हो ले। ए जीजा, टिफिनिया। अरे टिफिनिया का? खाए के रहने की रोटी, तीन रोटी खा ले, पेट भर गया है। तो खनवा का होए, खराब होए? रह जा, टिफिन उफिन रह गया। एक चीज है। हाँ। जब से तू आया है, जान दिया है, इतना टाइम से तू खाना वाना बनाई दे दिया है, तोहरे दीदी नहीं कह पावत रही इतना टाइम से काम, जान ले। तो बनवा खियावे आई नहीं तो बनवत खियावत है, और कौन कमवाई है हमका? वो कहती घर और तई देखू है, जाते काम है। का भागी जाते क्या, घर ही यही। हाँ ठीक है, जाती है। हाँ जा। ठीक है। चली देखी क्यों ना हो बतलाई यार, तो बताई। ठीक ठाक होइहैं तो नहीं शादी कर ले। चली काम पर भैया, निकल जाई टाइम से। का सो? का हाल है? बढ़िया है। और? कहाँ घूमत है आजकल, पता ना लागत है। या पता तो लग गए ही तो। अच्छा, हम जाती काम। ज्यादा घूमी तो उमीद ना है, जानबे करत है। वैसे घुमाऊ नहीं चाहिए। घरे रही तो वहीं तनी काम रहा। और? बस बढ़िया है, काम लगा ही ना। अच्छा। हाँ, राम अवतार खिया। कहा तही खाए हो जात होबे ना? खाना वाना खा के ले ही भैया, जानता है, खाना वाना खा के ले। 9 बजे जाए के मतलब आ, खा के अब वो 4 बजे हमका लौटे गया, जानता है? हाँ, दोपहर में आउ तो खाए। दोपहर ना आई, रोज टिफिन लग जात रहे। आ जाऊबे का? नहीं, खाई ले, एक रोटी खाए के चक्कर सही यार, रोज आवा जा, थक जा, आराम से हूँ। आवा शाम। और कहाँ रहत हो? घर तो वही बताओ, तही ज्यादा हम घूमी टहरित ना यार। चला ठीक है। दुआरे जा, बहुत बुराई होत। बिल्कुल। जे देखा कहे गया, काम ना है इनका। और का? जा, नहीं देर होए। हाँ, चलते, जय राम। जय राम। काम बन गया है, अभी जउबो न करे आज, अब चलता ही बतलावा आज संझा तक। देखात तो केहू ना आया, और के हइये रहत इनके घरे। आरी बगल केहू ना देखात। खटिया उटिया बिछाए हैं, हमका लागत रहा आज जानती हम। कहत ही सढ़ुआइन। यहाँ उबो तू तो और कान क्या घर में। आवत ही। घर में का ओलियान रहा तो तू? का बहरवा ही घूमत रही ऐसे? और? ठीक है। गए? हाँ, गए तो अबे जाते तो हैं। कब अइहैं इनके वो, तोहरे दीदी? अबे देखबे, टाइम लागे, अब इतना जल्दी नहीं है। एक आध महीना लगिन जाए। और का होता? कुछ नहीं, खाना वाना बना के बैठी रहे, मोबाइल चलावत रहे। कुछ बनाए हो लावा खाए? खाना खाबा? अरे खाना ना, वो नाश्ता वास्ता बनाए हो? नाश्ता चुग्गा है, खाना ये है, खाना खाए के बतावा लेके आई। खाना तो हम घरे खा ले। यहीं आए हैं, कत्तो गए रहे? और हम कहाँ जाब? वो हम केहू दुआरे ना जाई। अच्छा, हमसे मिले आई हैं? हाँ, तोहरे जीजा का जानत हन, हम कतौ ना जाई। अरे, इनकर बात छोड़ा, एकदम पागल हैं, जानते हैं, दिन भर ही हम पगलवन की नाई रही थे, न कत्तो जाए देते, न कत्तो आवे देते, अकेले का करब हियाँ हम? सिर्फ हमका लागत काम, खाना, दो चीजें से इनका मतलब है बस। अब मऊ ये कहत हन, कत्तो जाऊ जिन, केस बोलू जिन, बोलू जिन, मतलब खाना बनाऊ, खाऊ, इन घरे बैठी रहू, दुआरा खावत, बस। हाँ। कोनो मतलब नाई है। उ भी यही लग गए, जब से आवे लगा, 2-3 दिन सब अच्छा लागे लग, नाई त हम सोचत रहे कितना जल्दी अपने घरे भाग और एक चीज, वैसे केहू घरे ना बैठे देते। तोहरे दीदी जब रही ना तब दीदू ना जाए देत होइए कतौ। शक्की आदमी है। लागत है। और का? लंठ है ने तो। हाँ? और का? हाँ, वो तो बाटे। तोहरे गाँव देश के तोहका ना पता है, हम तो इतना दूर के तबो हम जान के कैसे हैं। बुराई ना कह सके, तू उनका सढ़ुआइन हो। काहे नहीं कह सकते? का हम दूसरे से कहा जाते हैं का? लग जाए तो ओकर फिर दिक्कत होइ जाए। नहीं, हमका ना खराब लगी, ऐसे है ही है सही में। चला एक दिन घुमा दियो, हमा का आवा है। हाँ, ठीक है, चले। हाँ। काम करे, तू बैठे रहे ना, दरवाजा थोड़ा बंद कर दी, ना बिल्लू उल्लू जाए ना कुछ अड़ाए उड़ाई दे। पूरा बंद करू ना, थोड़ा का। हाँ, मतलब बंद करके आवत है। जा, जा जी। अरे, कहाँ जाब? जाब त ना, लेकिन ही रोडे खटिया बिछाए हैं, नहीं, ना बिछावे, करती ना, नहीं का, क्या? ए! हाँ। हियाँ का करता है रे? जुगाड़ लगावत ही। कथक जुगाड़ हियाँ लगावत है? नहीं करे ना, दिक्कत होई है। हाँ? कथक जुगाड़ हियाँ लगावत है? अरे कामे नहीं सथवा, हम कहे खाली है, काम पता करे, उ है कि तनिको खाली हो, कह दी केहू खटावा, हमका हुआँ भर्ती करा। अच्छा। और कौन जुगाड़ एमसी लगाओ? चला बतलाई, जल्दी चला आया। चला घरे, खाए होए है कि ना? दौड़त रहत है हरदम। हाँ, दौड़त ही, कामे से दौड़त ही की। खाए हो लेकर जा करा जहाँ जाए खोए। जल्दी चला आया। हाँ, आवत है। बचिए नहीं वहीं, मारा जाए। का करे लागत हो? ये बंद करत रहे, टाइम तो लगबे करत है। हियाँ सटाए दे, अब हम तो कहब। काहे? अरे रोड आके देखिए तोहरो बेइज्जती होए, हमार मान ला हम तो गाँव कही लड़का के ना हो ज्यादा। लाग चला हुआँ। ठीक है, चला फिर। हियाँ देखत गया के हियाँ बिछा देत। अरे जीजा नहीं रखे उनका तो और जीजा, जीजी खटा। ले चला। हियाँ खटिया हियाँ कभो जिन बिछाऊ, जगह ना सही है। हे, ई या जगह बैठा। फालतू तुहूँ कान के यहाँ हुआँ बिछावा, तू एकांत में बिछावा। अब जहाँ बिछाए दे रहनी, बैठ गए, हम का करिए? ये बहुत मच्छर लागत है। कतौ शादी उदी में लड़का ना देखू? नाही। अबे ना करी, एक आध साल बाद करी। काहे, तू करबा का? काय लेब का? घरे वाले से पूछे है, करऊ देइहैं। काय लेइहैं का? कहत ही? हाँ। बोला। जाए दा, बाद में पूछ। अरे बोला जो ना है, बोला का? कौनो लौंडा से तू प्रेम उरेम करथू कि ना? पागल है का? हम ऐसे ना है जैसे सोचत है। हम खुद ऐसे ना है जैसे। तू नहीं बतियाते केहू से? नाहीं, देखा तू तो बतलात हो, फोन आई जात। उहे हम कहे, कऊ दिन से मन में रहा, आज हिम्मत करत करत हम तो मोबाइलियो नहीं चलाइत। तो हम तो भाई मोबाइल चलाइत। हाँ, तो मोबाइल चलाते तू बतियात हो, हम जानते हैं। नंबरवा अपन कैसे का होई? नंबरवा अब की सोचत है मोबाइल लेके, हम सोचे। दे दी अपने, बा हमरे के। ई कहत ही ना, हाँ। कागज में लिख के नंबरवा दे दे है, घरे जाबे तो फोन करब। पागल यह का, पता ना कै दिन में घरे जा, कहत ही नंबरवा दे दी ही अपने जीजे, केस करा करा रात होत। हाँ, तो दा फिर। और अगर ना नया नंबर से फोन जाए ना, उठाई ले है का, जिन सोचे रॉन्ग नंबर है, काहे कि जिन मोबाइल पर भी मोबाइल से फोन करा। उसके फोनवा ना आवत, देब तो तोहरे अकेला उबे करे। तो नंबरो कैसे देबे? अरे भाई, ई भुइयां लिखी दे कि तो हम बाद में आओ पेन लेके लिख लेबे। लिख दी? हाँ। सही जुगाड़, तुहूँ मजे, और कहीं के इतना ध्यान दे, लिख दे। दिमागी हा तू। हाँ, लिखे ही। तब बतियाए हो ना, टाइमो पास हो जाए और अच्छा लागे। मिटाऊ जी ना। का करे मिटा, अब जब लिख लेब तब मिटाई देबे। पूरा है 10 नंबर। हाँ, ठीक है। तब अब? इहे देखा, हम देखू क्यों जा, याद कर लिया तब तक। हाँ, चला, हम याद कर लेते हैं। अरे, हाँ, ये का जयराम। यहाँ का करता है? का हाल है? तू तो कहीं जाबे नहीं करता ना। अरे, चला आए और बतावा। के जीजे, तू जल्दी आज चला आया। तब वहीं यार, हम हड़बड़ान रहे, वैसे घरे से तोहका कामे भी ना आए रहे। सब बात छोड़ा। वहाँ भुलाई गए। कौन ही बात होत रही हो यार, प्यार की बात होत रही। कहाँ प्यार और बात होत, तू ज्यादा ही सुनत है। पिक्चर, जीत पिक्चर देखे हम, बहुत क्या देखा था, कैसे? जीत ना है। हाँ। हम दिलवाले देखे ही तो एक नंबर पिक्चर यह मामा ठाकुर, हाँ, हम देखा पागल हाँ, तो लेकिन तू आज पागल हो गया भैया। जो हम करता है ना, का करत है? का करत है? का करत है? पहले ई बताओ, हाँ? यार, तोका बताई यार। कहाँ ये जात है? बात तोका बताई। हमेशा ही झगड़ा करत रहत है। का भा जीजे के झगड़ा करत है? पहले बताओ, का बतलात रहे थे? अरे कुछ नहीं, हाल चाल पूछत रहन, ये पूछत रहन। हाल चाल बतलात रहो कि प्यार मोहब्बत वाली बात होत रही है? प्यार मोहब्बत कुछ नहीं है, ठीक है। ये कहत रहन तोरे जीजा कहाँ गए हैं? हम कहे कामे गए हैं। और का कि जल्दी चला आया। सुनत ना रहे हैं ये थे। कहाँ सुनत रहे? आज लेबर नहीं आए पान, यही के मारा हम चला आए, आज छुट्टी हुई है। आज सबसे पहले ही बतावा तू, ई झुरकुटिया में का कर दिया खटियो के लाई, पहले ही बतावा। हम तो दुअरवा का करे खटियो है। हमारे ला हियाँ हवा लागत रहे सा। मतलब हियाँ ले आओ ताकि कोई देख ना पावे ना। देखे ना, हियाँ गरमत रहे सा, हियाँ हवा लागत रहे, हमके रच्चे बैठ जाए, घर ही रही तो यही लग जात है। वो यही ना लागत क्या है? ई सीधा तू जौन अटे ई गुल खिलावत ये का जान बहुत गलत कर दिए का मान के चला। आ तोका हम बता जीजा बहुत बोलत है, ऐसे कुछ ना जैसे सोचत है। तोका हम बता देते ही, इन्हन लौंडन के पीछे बहुत रकत कहाँ से रोबू तू? जब कुछ है ये ना बे, रोब कहाँ से बोलत है? ई जौन प्यार वाली बात होत रही का, ई कहानी सुनावत रहो कि वो कहानी सुनावत रहन दोनों जने? काउ प्यार वाली बात होत रहे, काउ सुने है बतावा? और सुनत ना रहे, नंबर वंबर मांगत रहन, किया देत कहाँ लिखे है नंबर बोलत है? ये तो लिखत रहा नहीं। कुछ ना लिखा है, समझे? चला। एक काम सुना। हाँ। एक उठाओ खटिया, ले चला दुआरे। उनका तो हम, उनके घरे हम जात ही। का करे हियाँ जात है, फालतू में झगड़ा करे। जात ही, जौन यहाँ एक तोसी बतलात रहन ना, उनका हम बताइत का हो, का करे भाग्या तू? अरे सढ़ुआन रहन, बतिया लेन, कुछ होइगे का बोलत है? हम अकेले रही थे, थोड़ा अच्छा लागत है। जब वो कुछ करत रहन तब भागेन है। कुछ ना करत रहन इनका। हम कहन के वो दुआरे ना जाइत। रुका, खटिया लेके चला। आज इनका हम बताई थे। फालतू में झगड़ा करत हैं, जाता है। अबे हमका जानबे ना है। कहाँ गऊ? अरे, सब दुअरवे छोड़ छोड़ चला गएन का? का बा? का होता है? कुछ ना, का होता है का? कहाँ गए रहे? अरे, हम गए रहे जी काम से, कामो ना होता है। तो का बा? कुछ ना, आइन प्रताप? नाही भी, प्रताप ना आए। का बा बताऊ भैया? कुछ ना, ये कहत है कुछ आज गए रहन उनके, का कहत ही, उनके मनोज खियाँ। तो हम बैठा रहने उनके खटिया, वह हम पूछे, हम कहे, "का सो हियाँ का करता है?" कहन, "बाबू आए हैं काम एक बरे उनके साथ हो काम जाए कि।" हम कहे, "चला, कम से कम इतना चेतत हा, काम हेरत हा, हैं?" चला, हेरत हा, जावे करिए। वह चीज। चेत लेना। अरे अब उनहु के समझ में आवत है कि बाबू अकेल परेशान होत हैं, कम से कम हमहू जौन अटे उ मिस्त्रियाना करत हैं ना। अच्छा। हाँ, तो जब भी कतौ ना जाता है, अपन जाए साथे अपन करत रहिए, ठीक है। हाँ, जब अपन बाहर जाएंगे, देंगे फिर। 400-500 मिले अपन, कम से कम उनके खर्चा खुराकी चलो, ठीक खर्चा चले। पानी उनी पीबे? हाँ? पानी उनी पीबे? लेत आवा पानी। हे, हे, हे! हाँ। कैसे तूफान हो गया है? अरे भूख लागी है, चली हम कहे खा ली। का भा, कलियान मिले? वो हइये ना यहाँ, केहू ना रहा, हम चला आए, हम कहे का मतलब है? आए? जा, जा खा। केहू हइये ना है, त का मतलब? हाँ, सही है। ये हाँ, ये है, का है? गए न एक जने, भुखान रहेन। हाँ, तो खात तो हैं। बड़ा हलबुलात गए हैं। तो खाए ना रहेन तो खाएंगे ना। कतो हम तो कहत रहे चला जाते देश परदेश, तबो भले रहत। अरे तो यहीं का कहाँ गए प्रताप? का भाई, डंडा उंडा कैसे? बुलवाओ उनका। का हो बताओ भैया? बुलवाओ, बतावत ही का भा। बतिया का है यार? बतिया उन्हीं से होई ना, उनका बुलवावा। उनका हम नंबर दी थे आज हम। हाँ? हाँ। के का नंबर? आवा। जा बुलाओ उनका। हाँ, हम बुला के बुला के लावा। का बात क्या है? का बात क्या, उन्हें बुलावा भाई, उन्हें बताइए का बात क्या है। हाँ। वो तो तोहरेन खिए, तोहरेन लगत गा रहेन, तो तू रहबो ना भे, तू तो, का कहत ही, वो तो कहन कि आवत रहे हम तो वैसे आवत रहे ना खड़िंजो पर कि तो वहीं बैठे रहे ना, मुंशी कहबो भाई, हम कहे, "का हुइयाँ का करता?" कहेन, "बाबू, नहीं कि यार लगे आए हैं काम एक बरे जोन तो मिस्त्रिया ना करथेन ना।" हम जानत ही, हम जब से गायब होत ही ना, ये रोज हमरे किहाँ पहुँचत हैं। रोज? हाँ। बुलाओ तो आज बताई इनका, आज हम नंबर उनका देन दी। का भा? का हो? पहले हम पहले सुना यार। रुक जा, बताई इनका नंबरो हम देन दी, इनका हम नंबरो दे दी, बतला खूब। शांत रहा, फालतू बात ना करा। तू काहे भाग्या पहले बतावा? कहाँ? हैं? काहे भाग्या है? कहाँ? हैं? काहे भाग्या है? फालतू बदतमीजी ना, हमका पहले पूरी बात बतावा। ए, ए जौन अटे, हाँ। हम जब काम पे चला जाई थे, हाँ। ए रोज, ए हमारे में, मतलब मेहरारू बहिन आया है, हमार सड़ुआइन आया है। हाँ। ए ओसी बतलात हन, प्यार वाली बात, नंबर लिखत रहन है। हाँ। हम नंबर अरे देते हैं ना। यार। तो सड़ुआइन यही बतलाइन लेहन तो का भवा? हम कहा थे सड़ुआइन हमारे ही, इनके थोड़ी रोज, यही। रोज जाते ने? रोज कहाँ जाते हैं? पूछा इनसे। अब बाबू इनके घरे गए रहा, देखा कि ना, केहू रहन हुआँ? हुआँ तो केहू ना रहे, अकेले तोरे खटिया पे बैठे रहे ना। हाँ। हम जाए लागे तो बोलाई रही, मतलब, ओ कहती। हाँ। तो कहीं, अरे यार, कहीं हाँ, कैसा आया, बतावे लागे काम हम, कहीं हाँ, वहीं गए न, खाए हुए, का निका का। तेहमा कौन तू तो भैया वो का निका, हाँ, उनसे हम पूछे कि शादी उदी भा है, कहीं नाही, अबे कहाँ करब अबे। तू है कान का पिक्चर उच्चर के बात खुली रही है, तूने हमका कॉलर पकड़ लिया। तू काहे करे हमरे कहाँ? पहले बतावा। इनके घरा। तो अपने सड़ुआइनिन को रोक लिया, का करे बिना बोला के बतलाए लागे हैं। तो हम भाग हमरे सड़ुआइन अपने घरे बाटी के दुआरे ना जाती हैं। तो हाँ, ई लड़किया काहे गा हमरे के पहले बतावा, काहे गए ने? हैं? हमसे काम रहने, हमका रास्ता मिला रहने। अरे तब याद ना भवा हमका काम में कहा ए, कहन हम क्यों किहाँ जाई देना है, जानते हैं? ए, आज हमारे संजोग से आज लेबर नहीं आए। हम कतौ जाई थे? ना तो आज आँखी पट्टी जौन बनी खुल गई जान लिया। आँखी ना बनी है, मुड़े बांधे है, ठीक है। तू हमरे किहाँ ना जाबे। ना जाब हो। ना जाब। वो सुना यार, हम कहा था सड़ुआइन यहाँ मार लिया, वो हंसिन मजाक कर दे तो तू काहे बरे इतना आल फाल होता? ये चीज तो का चाचा बता देते ही, गांव भर के सड़ुआइन न वही, वो केवल हमार सड़ुआइन यही। हमू करा। काहे का? हमू कर पे बतावत ही। हथवा हमू करा। काहे का? ले। हम कहा थे, हैं? ई जौन एस कई करा था, एका ऐसे रहा करा, ऐसे डायरेक्ट बतला। अच्छा, शांति रहा। हम कहा था है। हमका सिखाऊ क्या? पहली बात तो तोहार गलती है। गलती यह जौन तू इनके का करे, इनके दुआरे जात है रोज रोज। कई दिन से जाता है? रोज रोज कब घर है वो? जात है, तू 3 दिन से लगातार जाता है। कई दिन देखे है? का टीवी उवी दिखावत रहन का, कैसे तू जानता? पूछे बताई ही। कुछ ना बताओ। ए, रोज जात है, रोज? अबे नहीं खिया, हम ना जात, कब मैं जाता है गाँव में आवत है। सुन। अरे तो गाँव में कतौ जात ही यार, गजब मनई है। तू हमरे खिया जिन जा करा करा, चाहे जेकरे खिया। अरे यार, न जइहे करा जिन, डंडा लाठी लग जिन आया दुआरे, यो बता देता ही। समझ गया क्या? डंडवा लाई। गलती करा, ऊपर से सीना जोरी हो। गलती का मतलब का बा? सड़ुआइन या तो हाँ मेहरारू तो हो ना। काहे? दूसरी, तोहार ऊपर हक है, ई बतावा। हक ना, अरे लेकिन हमारे रिश्तेदार ही, हमरे मेहरारू बहिन यही। कल का ऊंच नीच कइ जावा, ओकरे बाद सारा जिम्मेदारी हमरे ऊपर आरोप आ गया। कवन ऊंच नीच कवन ऊंच नीच कइ जावत है, ऐसे जोन ते इतना ना मानत ही, गाँव होइहैं, बैठा होइहैं, बोल बतलान होइहैं। अब एके मतलब तू उल्टा निकल और दुगारे लाठी डंडा लइके आउब्या। एक चीज तोको बता देती चाचा। ई गलत काम सुना माई पहले। अपनी इज्जत अपने हाथे ना डाउन के होत है, लाठी। हाँ, तो हमरो बतिया सुन ल्या। हाँ। एक दुइ दिन बैठे थे, मजन मजे से गढ़ात है, कौनो चीज होत है। अगर एक दिन बैठेन कुछ और बात बा, दुइ दिन बैठेन और कुछ बात, तीसरे दिन फुर्र। हाँ, तो एका अपने सड़ुआइनियो को समझाइ दे ना, और तू गयो ना, तो हम अरे बाबू, तोहर मात ना, तोहर हम हराम खोर, ये करे जाती तू। तू यार, हम जानत रहे, तोहार नाव सुने रहे कि अच्छा मिस्त्री है। आज देख लीन, तोसी बड़ा रद्दी केहू ना है। तबे तू काम ना पहुंचा। अपनन के बार जिले, अपने सड़ुआइनिया क्या? तबे तू काम ना पहुंचा ज्यादा। अपनी सड़ुआइन के ना बरजे। नहीं, ओका ना बरजे। अरे हम कहा तो बरजे, जिन बरजे, इनका जरूरत का बा, केहू दुआरे जाए के भाई। रीर पे लग गा हमरे। रीर पे मैं चप्पले से मारब एका, जान ले हरामखोर। ये बुराई बदनामी करवाओ। हाँ, उनके ना, उनका मार डावा, ठीक है? बहुत बोलत है तू। ऐसा ना उधरिया नहीं होता कि तू अपने के मारा है, अपने के साथ चोर का करे आई बा? बहिनी खिया, सड़ुआइनिया, सब मजाक करिए, सब हंसी। अरे मजाक ना, बैठे रहे यार, गजब बैठे आए, जाए, बैठे जी, ए, बड़ा हो हाँ, ना बैठा। हाँ, कल कुछ हो जाए, चला। तू अरे यार, तो उन्हों समझाइ द्या। हमरे ससुरारी वाले उल्टे तोरे ससुरारी वाले ना, तू उन्हों समझाइ द्या। तू गाँव ना बैठत रहा। बहिनी खिया आवे। अरे, आपन आदत सुधार लेते। जौन करे ही, करे राज दो, हाँ, वो का, आपन जौन क्या, अबहीं, अब मुँहे से अबहीं नहीं करे, सब अबहीं ही बताउब, और तोहरे सड़ुआइनिया, तोहरे मेहररुआ के अगवा आउब एक दिन, हम बैठ के सारी तोहार करतूत बताइ देबै। तो मतलब हम जौन करे, वो करिए, हमरे साथे करिए हो? हाँ। हमरे सब लोग साथे करिए ये? केतनी केतनी रुपया उड़ाया है, ओका हम सब ही पूरा गौना जानत के बाकी ना है ना। आज तू बड़का जो नाटा है, उ बना है। काहे अब पीछे रहता है? अब मुँहचोर होइ गए। अरे, हाँ। जब करे तब कर रहे हैं। हाँ, वहू जब करता ही तब तो हाँ, करता उम्र रही, तू क्या बताओ, हंसिन मजाक बैठे, मानता ही सड़ुआइन लागे, बोलिन बतला लेहन, ते डंडा लग दुआरे लग चला अरे, हमार पता नहीं कैसे किस्मत खराब रहे, हम चला आवत रही तो बोला ली, ना जानत रहे यार, तू आई जाता। नहीं, वो नहीं, हम बोलाए। के मतलब तो आज सबके कइयो दिन से ही चल दिया है। हाँ। अब उ चाहे कइयो दिन से चलत हो, लेकिन आज के बाद वो तोहरे दुआर पर ना चाहिए बस। हाँ, हमरे दुआर ना चाहिए। और एक चीज बता देत है, हमरे दुआरे कहीं तू न जाबे आप। हम तोरे दुआरे जाब, तोरे दुआरे बैठब तो हमका मार के वही दे, हाँ। तो हमहू जाब फिर। नहीं तो कि आऊ बजन के। जो तू अपने तो ई बतावा, रास्ता तू रोक लेबे? ई डंडा लेके आया है, ई डंडवा मार करे, मार लेबे, अल्लाह खड़ा ही मारा एको डंडा। अब जा, जा। नाही तू मारा यार। मारा। ले जा यार। फालतू बात जिन कर। डंडा लेके आया है। पहली बात तोका सोचे के चाही कि हम कहाँ जात ही, डंडा लाठी लेके भाई उल्टा होइ जाए खेला तो का होए? चुप रह। हम कहा तही उल्टा होइ जाए खेला तो। कुकुर सुकुर कटहा। ये डंडवा छोड़ के भाई, चार डंडा है, नहीं लगावा, कोनो दिमाग होइ जाए तब ठंडा है इनका है। जा अपन सड़ुआइन सम्हारा और चुम्मार के घरे काम धंधा करे जिन जाया और चुम्मार के जा, वहीं अरे बैठ जा। हम पहुँचा देब हो का? हाँ, पहुँचा देब। हम कल पहुँचा देब। हमका का जरूरत है तू पहुँचावा कि रखे रहा, ना ये काठी और ला लिया। लेकिन अब एका ध्यान रखे रहा, अगर अब उल्टा पुल्टा कुछ बोले ना, तो हम वही तोहरे दुअरवा, तोहरे मेहररुआ के समन, तोहरे सड़ुआइनिया के समन, वो सारी पोल तो हम खोल देब, का का भा रहा। एक याद रखे बस। बड़ा सड़ुआ। जा, जा अब तू। तू दूसरे काम जा। दूसर के तो का ना कहे। और तू? अच्छा, छोड़ दे बस। अरे बाप। छोड़ दे पहले। पहले आज के बाद ये सब बदतमीजी अगर हम सुन लीन के काने ना, अरे क्यों बोलबे, बतलाव ना करा। बदतमीजी करता है तो उल्टा बोलता है। क्या बहन बिटिया लेके भाग गए का? सड़ुआइन ये जाने वो ना बोलाई ही। चल घरे। खात रहे गजब गजब मनई यहाँ। ए, देखा, इनका सब एक नीको सहूर बताए माई खराब है, समझू? का करबे, जमाना उल्टा चलता है, न नीके कहले है, न बेकारे कहले। इनका हम खुदे सोचत है कि एक को कतो जिनावे जाए ना, का जरूरत है केहू दुआरे बिहान, हम कहत है चलो ठीक है, बिहान और कौनो आरोप लगाए दे तो? हाँ, आए तो लठ लइके। जिंदगी बर्बाद हो जाए। सुनवा यही है कहीं बस सत्य तत्य। हाँ? गवा लाठी लइके। तो? और का? लेकिन एनहु को ना समझ पड़ा, ओकर सहूलियत में मनई पूछत है कि लाठी लेके पहले चल। अरे तो लाठी अब हम मारी बैंड होइ जाते न, तू का जानती है? वह हाल ये है।